उठा। खड़ी हो, हीरोइन बनाई। उठा। हीरोइन बनाई। हाँ, मम्मी। नचबू? हाँ? नचबू? अरे माई। नचबू? तो एक तो दुपहरिया में इतना काम परत है ना कि काव बताई, करत करत एकदम से थक जाई थी, आरामो करब के रच के नाही मिलत। एक ही ननद यहाँ दिन भर घर घर बायन देही और ना करती, भौजी के साथे हाथ बटाई ले। हे हो, सुनता हो? का सुनावा? आज आपन ना पंजाब वाले फुआ आवत हैं। तो काव करी? हाँ, काव करबू? उनके सामने ना अच्छा साफ सफाई से रहू। एक मिनट। हाँ। तोहरे तक के फुआ हैं, कहाँ से पंजाब वाली होइ गई? जानबू, है ये ना, जौन बियाह में अपने ना आए रहे ना, वो छोटकी फुआ हैं। हाँ। और जौन बड़की फुआ ना आए हैं, हाँ। वो पंजाब में रहत हैं। अच्छा। वो ना 5 साल बाद आवत हैं। ठीक बा? चला, ठीक बा। हाँ, और उनके लिए ना बढ़िया से ना कॉफी बना लेहू। कॉफी ओफी हमें बनावे नाहीं आवत। तब तोरे का आवत है? हमरे चाय बनाई आवत, चाय बनाऊ। चला ठीक, चाय बना लो, बस तोरे खाई आवत बस, और कुछ नहीं। हाँ, बड़ा खियावत है, बैठाई जैसे खियावत है, एहसान नाहीं करता, ज्यादा जिन बोला करा। हाँ, ठीक बा, अच्छा से बना लो, ठीक बा, चाय बना लो बस। हाँ, जा, ठीक बा। हाँ, अब उनके सामने साफ सफाई रहो, फिर बतावत है। कई बार कहबा, हम कोनो वही का साफ सफाई से नाहीं रही? ना तो फुहरियन के ना लुआ लटका लेबू। तो काव करे? अच्छे से निक निक पहिनावा ओढ़ावा करा, औकात होई तब जानी। अरे ठीक है, अपने नैहर से ना ले पाऊ तू? हाँ, काहे नैहर जिंदगी भर ठीका ले हैं का नैहरे वाले? ये बताओ, गाड़ी चाबी कहाँ, लाओ दे जल्दी। चाबी दे का गाड़ी। करे तू जाबा लिया, और खुदे लिया के चला ही ना। अरे जाते लिया, अब ना भाई, हमारे फुआ ना लेट हो रहा है, चिल्लाए लागत हैं। चिल्लाए लागत हैं। बहुत, बहुत, बहुत झगड़ालू है। अब अहिने से फुआ, फुआ करत है, जे करनी कितना फुआ कर वाला, जाग लगावा चाबी। बहुत ज्यादा यहाँ तो चिल्लात हैं ना, डांट, हमें दिन डांट देते हैं ना, मुँह देते हम। हाँ, मुँहता आगा चाहे जौन कर, हम का करियो में। हाँ, ठीक, हम लेके आवत हैं यहाँ। हाँ, टोल प्लाजा पर से चाउमीन ले लिया एक प्लेट। भगवती गाड़ू ना सुनी हमार बात। अपने माई बहनी की बात खाली सुनत हिन बस। इतना इतना काम अरझाए दही, जाए देखी घर में काऊ बा, काऊ ना बाटे। फुओ कजनी के थबेरे मुँह मारावे चली आवत। फुआ जवन है ना, एकदम परेशान कइके धइ दे हन। 20 दाएँ फोन लगाए हन, "आवा जल्दी, आवा जल्दी।" अब ज्यादा मूड खराब करिए फुआ, ना गाड़ी बैठाए, बैठाए के बाद ना लई आवे ना, कटो खेते तुम हलाए जैसे ढकेल देब। का भाई, कहाँ? जाते फुआ के ले आवे तो। अरे रसगुल्ला, रसगुल्ला लेते यार। रसगुल्ला ना तो मैं छेना ले आऊ, बर्फी ले आऊ। अरे फुआ कह दिया, उनहु लेते हैं, तुहू लेते आया। कुछ ना लेके आऊ, ठीक बा, फुआ जौन लाओ दिन पाबू। भिखारी यार तू खुद ही। भिखारी ना हो रे, किस टाइप उल्टा सीधा बोलते, भाग ऐसे। अब भिखारी नहीं तो। जाते लेके आई थे, मूड ऐसे खराब बा। बाप रे बाप, गांव में इतनी गर्मी है कि पूछो मत। हाँ फुआ, और फुआ कुशल मंगल है सब? हाँ, सब कुशल मंगल है। और तेरे को कितनी बार मैं बोली हूँ कि फुआ ना बोलो, बुआ बोलो मुझे। अरे ठीक है, ठीक है फुआ, ठीक है। हाँ, चलो। हाँ, बैठे बैठे चलते घरे। रुकी रह, गाड़ी घुमावे दे। और फुआ, सब तबीयत पानी बढ़िया है ने? फिर वही बोला। हमसे ऐसे बोलबे करी थे। अरे तो बुआ बोलो ना। बैठे, अच्छा, बैठे, बैठे। बैठे चलते ही, बैठे। हाँ, रुको, बैठने दो सही से। बैठे, चली? हाँ, चलो। का बुआ? यार, आराम से गाड़ी नहीं चलाने का, गाड़ी और छोटा करवा नहीं लेता। अरे, गाड़ी कंपनी के, हम अपने लगे से थोड़ी बनौते हैं गाड़ी। अरे, मेरा तो कमर टूट गया। अरे, ठीक है, टूट गई, चल, अब लगा हरदी माठा। उठा। तू एकदम सरा मेघा भैया गिर जाता है, फुआ। चलो। चला, चला, घरे चला, घरे चला। चला, हम चला, गाड़ी खड़ी की का बताई। आओ फुआ, आवा। हाँ, चलो। आओ फुआ, बैठिए। इस पे बैठूं मैं? अरे, तो का तो कहीं सोफा लगवाई? ठीक है, इतनी नहीं, मैंने मुड़ो बैठ जा। थक गई हूँ। ठीक है, बैठे, थक गई हूँ। कहाँ गऊ हो, सुनता हूँ, आ बताऊ, आओ जल्दी। गोड़ लग परते फुआ। अरे रे, दूर रहो, दूर रहो। पता नहीं नहाई धोई है कि नहीं, बस आके छू दे रही है। अरे, ऐसन कैसन बोलता हूँ? 10 दाई खाए के बिलार भऊ भक्तिन। क्या कह रही है? वो तोहार तारीफ करत बा। कूट कूट के बा। आहा। वो जानता, वो तोहार तारीफ करत है। अब फुआ बतावा, जानता हूँ कैसे बा, हमार मेहररू है? बताएं? हाँ। अच्छी नहीं है, पता नहीं कहाँ से इसको उठा कर लेकर चला आया तू। हमारे ऐसे बियाह अब उठाई ना लाई है, ठीक बा? अरे, हम समझ रहे हैं कि इससे शादी हुआ है, लेकिन खूबसूरत बीबी लाता। अरे, तब कितना बढ़िया लाए और कितना बढ़िया तुम चाँद किनाए बा। तोहसे तो खूबसूरत ही बाटी बुआ, जानू कि नहीं? क्या कह रही है? मैं नहीं समझ पा रही हूँ। अरे ठीक है, तू अंग्रेजी जानत हो ना, अंग्रेजी? हाँ, हाँ। बुआ is beautiful. Beautiful. हे, हाँ। एक काम करा, जान तो जा, बुआ खातिर कुछ लेके आवा खाए वाला। हाँ, ठीक बा। हाँ, जा। भूख लग गई है बहुत जोर से। खाना पानी लेके आओ, जा। उसकोज मी बुआ, क्या खाओगी? तो का खाबू? का खाबू? क्या खाऊंगी? अरे तू लेके आओ जो अपने, जा। कबो धन न करा। और फुआ भले रहू? हाँ, एकदम मस्त थी वहाँ पे। कौनो दिक्कत समस्या? नहीं, नहीं, कोई सी समस्या नहीं थी। हाँ। हाँ। कौनो दिक्कत समस्या बताऊ? क्या करोगे? अरे हमसे कुछ ना कह पाऊ, हमसे सिर्फ पूछे समस्या बस। तो फिर? हाँ। लेके आओ जल्दी। आओ, आओ जल्दी। आई जाओ। ला फुआ, ला, पी ल चाय। चाय पिए। ये क्या बनाकर लेकर आई हैं? चाय। अरे, मैं चाय नहीं पीती, मैं कॉफी पीती हूँ। अच्छा, तो हमरे घरे जब चाहिए रहन, तो हम कॉफी कहाँ से लेके आई फुआ? अच्छा नहीं बनाई थी। अरे, तो हम कहा थे, जौन बात, तौन पी ले चाय, तू तो अंग्रेजी आई हो, ये भूकत हो। अरे, तुम लोग गंवार हो ना, गंवार की तरह ही रहोगे। और इसको देखो, शादीशुदा है तो विधवा वाली साड़ी क्यों पहन के बैठी है? अरे, एकदम रहू पगलेटे का बे, हम जिंदा बाटी। अरे, तो इसको बोलो ना, अच्छा अच्छा साड़ी पहने, कलर में, रंगीन में, जैसे मैं पहनी हूँ। ठीक है, अब कहाँ से पाए हमसे गरीब मनई? ये लो मेरा बैग, इसमें ना बहुत सारे कपड़े हैं, और तुम भी ये गंवार वाला कपड़ा उतार के फेंको और इसको भी बोलो, जाओ दोनों लोग पहन के आओ। ठीक बुआ, हमसे जाते हैं यहाँ। हाँ, जाओ। जाते हमसे पहन के आए थे, चला। हे बुआ, हमरे बरे साड़ी ले आइन हो। हाँ, जाओ, जाओ, चल, चल, अंदर, चल, अंदर चल। जाओ, पहन के आओ। चला। और जब तक मैं यहाँ पे रहूंगी ना, यही कपड़ा पहनना, ये सब मत पहनना। ठीक है फुआ, ठीक है। हाँ, जाओ यहाँ से। चला, चला, चला। आवा। देखा फुआ, देखा अब कैसे लागत है। अरे, अभी अभी बहुत अच्छे लग रहे हो, एकदम स्मार्ट लग रहे हो। हाँ, हाँ, बची रहे, देखो तो कल भागु लेब। ए, क्या बोल रहे हो? हाँ। और हम? ये भी देखो कितनी सुंदर लग रही है। हाँ। तोहार साड़ी पहने है ना, ये भी ना सुंदर लागत है। नहीं, अब बहुत सुंदर लग रही हो। हाँ। अब हमका जानता फुआ, हमका से बढ़िया बढ़िया साड़ी दिवा दू हमसे ना, ऐसे हमसे अब। तोहका बढ़िया साड़ी दिवा दी, ना दिगाड़ो हमें। हाँ, मतलब तोहका साड़ी और हमका कपड़ा। हाँ। मतलब दोनों लोग आपस में लड़ाई करने लगे? नहीं ना, मतलब तू फुआ कुछ पैसे से देबू? नहीं, वही बैग में है, जो मैं कुछ लाई हूँ ना, सब बैग में है। ठीक बा। हाँ। बैग में पैसा वैसा कुल बा? हाँ, हाँ, सब उसी में पड़ा है। आओ। कहाँ जा रही है? जा, जा। हाँ। जा, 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 अपन झाड़ पोंछ लियो। हाँ, ठीक, ठीक। हाँ। क्या कह रहे हो? बाहर जा रही। वो जात ना बाहर जा रही। ओहो। हाँ। मेकअप करने? हाँ, बुआ, वही समझो। हाँ। मतलब अच्छी लागे, तू का तो गंवार लागे ना। हाँ। अब मेकअप कैले, अच्छी साड़ी पहन ले, बढ़िया लागे एकदम। हाँ। तोरी ना एकदम शहरी लागे। हाँ, ये तो सही बात है। तो? हाँ। और का, मस्त रहा कुछ एकदम। मिलेगा? हाँ, हाँ, सब व्यवस्था करते, हाय, हाय नहीं करा, सारी व्यवस्था होत बा। अंग्रेजी ना बोला करा ज्यादा। क्या कह रहे हो? कुछ ना, कुछ ना बुआ। का बुआ, का सेट करता हो? अरे ना, तुम नहीं समझोगे। हाँ। कहाँ गई बहुरिया? आवा हो तो। हाँ। आवा। आवा, होई काम? हाँ, होई गया। चला ठीक बा। मुझे ना बाथरूम जाना है थोड़ा। अरे बुआ, बाथरूम, ये गाँव में कहाँ बाथरूम होत है? अरे मैं फ्रेश होंगी थोड़ा सा। अरे हमसे देसी मनई, हमसे जानता हूँ, बहरे नहाई थे, बहरे जाई थे। अरे तुम लोग गंवार हो ना, तो गंवार की तरह ही सारी व्यवस्था बना के रखे हो। हाँ बुआ, हमसे ऐसे बटवाई की। नहीं। अब तोहू रात रात ना गंवार बन जाबू धीरे धीरे। अरे जनबू न, पहले ही पैदा भई नहीं रही बाटी हमेशा। हाँ। जनबू न के अंग्रेजी आवत बाज। अरे राम राम, तो सोचा बचपने से बाटिन हुई दरे। अरे अब का कहबू है ना का तू? क्या कह रहे हो दोनों लोग? स्वामी देसी चिरैया मराठी बोल। हाँ। हाँ। क्या चिड़िया, क्या? अरे यही। अरे रे, दूर रहो। अरे का भा? ये कहाँ से आ रही है चुड़ैल की तरह एकदम से? अरे हमार बहिन है छोटकी। ओहो। भौजी कहाँ से आई है नी ये? ए तोहार बुआ है, तोहे ना पता बा? अरे पता बाटे, अंग्रेजी छाटत है। चलो मुझे लेकर। चलो। चली हो? जा, जा, जा। हाँ, जा, लिया जा। लिया जाई? हाँ, जा। चला, कच्चे में चलाई कहा है। जा। मैं कहते ढकेल दो, मरी जाई। जा, बिट्टी को लिया जा, बिट्टी। बिट्टी, तुम जा। हम ना जाबे, बहुत हरामी है फुआ। चले, हम आराम करे, फुआ जब से आई ना, वो विवाह ले ना, हमार जीव के चैन कैले बाटी ने एकदम। आओ फुआ, आओ। अरे, कितनी बार बोल रही हूँ कि बुआ बोलो। अच्छा, हे फुआ, बताई ना, हे कुल जौन जंगलवा देखत है ना, कुल अपना ही आटे, जैसे सीता घुसुर जा, और ओकरे बाद में ना पेट खलियाई के बहरे निकल आवा। ठीक है, ठीक है। हाँ, जा जल्दी जा, बढ़ जा, फैले, फैले। हाँ, यहाँ लैटरिन हेरत यहाँ जाना, इनका स्पेशल बना बाटे हूँ, जा एकदम साफ सफाई के चली आवे। फरुआ लियाए हो तो खोद के मूंद दे तू, गंदगी न रह जात। जल्दी आओ फुआ। अरे मैं ना यहाँ एक पल नहीं रुकूंगी, चलो मुझे जाना है। ये मोरी मैया, का भए फुआ, हट तू, लैट्रिन सैट्रिन लगाए रहो, हाथ ना धो, मैं आज चपक गऊ पीछे की तरह। अरे क्या बात बोल रही हो, यहाँ पे इतने सारे खंजाट है, झील झाखड़ है, मुझे यहाँ नहीं रहना, एक पल भी नहीं रहना है। हाँ त का तोहे हियाँ पर चौतरा बनवा दी, चौतरा? अरे मुझे एक पल यहाँ नहीं रुकना है, मुझे पंजाब जाना है, चलो यहाँ से जल्दी। तो चलो, चला आगे, आगे। चलो। हम सोचे का होई गो, एकरे हैजा धइले है। No, no. उठो, उठो, उठो। ए, उठ जाओ, उठ जाओ जल्दी। का फुआ, काम है? मुझे यहाँ एक पल नहीं रहना है। क्यों? मुझे जाना है, चलो। अरे, हम कहा थे खाए पी ल तब जा। अरे नहीं, मुझे तुम्हारा खाना नहीं खाना है। अरे, हम कहा थे खनवा खा ल, दो रोटी खा ल तब जा के साथ कौन? अरे, मुझे एक रोटी भी नहीं खाना है, मुझे जाना है। अरे, बतिया काहे के बताओ, का भा? अरे, मैं यहाँ रहूंगी ना तो बीमार हो जाऊंगी, मर जाऊंगी। अरे, यहीं पैदा भई हो का तो बीमार हो जाब? अरे, जब हुई थी तब हुई थी, अब नहीं ना, अब मुझे पहुंचा दो। ए बेटी, कुर्सी ला, कुर्सी ला दो। यार, तोहार ना बुआ मैं पागल कइ देहे बाटी, समझा कि नाही? अरे, रुक जा, चुप रहा, चुप रहा। ये क्या कह रही हैं? बुआ, पहले बात सुनो हमारी। ला, बैठे। पहले बैठे। अकेला। बैठे, बुआ, बैठे। ठीक है, बैठे। ठीक है। पहले बैठे, बताओ दे हम। बैठे, कुर्सी पे बैठे। तोरे लिए कुर्सी मंगाए बाटी। बात सुनो हमार। अच्छे से खाना खा ले, दो रोटी, बढ़िया से थोड़ा आराम कर ले, फिर तब जा, ठीक बा? अच्छा, ठीक है। हे, जा खाना लेके आओ। तुरंत लेके आओ खाना। मुंह बना रही है काहे को? बुआ, का बा, कौन बतिये, का बा, बताबू? अरे, क्या बताऊं, इतना झील झाखड़ में मुझे लेकर गई थी ना, मुझे वहाँ पे बहुत डर लग रहा था, मेरा सांस घुट रहा था एकदम से। अरे बुआ, यहीं पैदा भा, वो कहानी बतावत हूँ हमका आज। ये कौन सा खाना लेकर आई हैं? अरे खा, बड़ा बढ़िया, अच्छा चीज है, दाल है, प्रोटीन होता मन, विटामिन मिले तो खा। पानी लग रहा है एकदम से। अरे तू तो जान पर जैसे फाइव स्टार होटल में खाना खाबू। तुमको पता नहीं था कि बुआ आ रही है तो मार्केट से जो है पनीर वनीर मंगा लेते। अरे इतना पैसा ना तो का पनीर और टिक्का मंगवाबू भाई हम। खा, जौन बाबू खाई ले। मेरे बस की नहीं है। का बुआ? ये मैं नहीं खा पाऊंगी। हीरोइन बनती है बुआ, तनी हम हीरोइन बना दी का? हाँ, बना दे। एक मिनट। ये मैं नहीं खा पाऊंगी। बुआ, देखा का खात बा। उठा, उठा। हीरोइन नहीं है। खड़ी हो बुआ, उठा। हीरोइन बनाई। उठ जा। क्या बात है? बुआ उठा। खड़ी हो, हीरोइन बनाई। बुआ उठा। हीरोइन बनाई। आ, मम्मी। तुम चबू। हाँ? तुम चबू। अरे भाई। तो हाँ? मर जाऊंगी। ना जोन। हे, कुल्हाई ना, ऊंचा, ऊंचा उचार के ना। ए, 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 सुन, ए, सुन पहले। हाँ। ना, हमारे पापा की बहन है ना, आराम से मार, आराम से। अब बोला, अब निक खाना खाबू? जब से आई हो ना, तब से तोहार नौटंकी देखत आई। यहाँ हगने की जगह नहीं है, यहाँ नहाने की जगह नहीं, यहाँ खाने की जगह नहीं। वह हीरोइन बन के अंबानी की माई हो गई बाटू तू। ओहो। अरे, एक रुकिए और मार, मार। और मारी। मार, मार, मारी। अरे, छोड़ दो मुझे, मर जाऊंगी मैं। मर जाऊंगी। मार, मार। मर जाऊंगी मैं, अरे। हाँ, यहाँ हुआ हीरोइन बनती हैं। तुम बस लोग कर। कहाँ की जल्लाद हो? हाँ, अब बताओ का कहत हिया? रुकबू बुआ कि जाबू? अब बताओ तो कब फुआ कह जाए, बुआ कह जाए? जौन कहबो कुल चले। चले ना? हाँ। एक बार और प्रसाद दे, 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 प्रसाद दे। दे, दे, दे। दे। हाँ, दे। अरे मम्मी रे, मर जाऊंगी मैं अब। ये ना, माय देसी बोले, देसी चिड़िया मराठी बोले। वही चीज ना। इनकर बैग वैग कुल धइले, चश्मा सब कुछ जिंदा है। ओ। ए, उधर घड़ी, उधर घड़ी, अरे, घड़ी। हे भैया, भौजी निकला था ना? हाँ, पहले सुन बात, घड़ी उतार, घड़ी उतार ले, घड़ी। ए। अरे, इसको छोड़। अरे। कुल उतार ले। अब ये उतार जो सोने मंगलसूत्र पहनी, नहीं उतारा। उतार ले, उतार ले, कुल उतार ले। और आई उतार के ना मार के दे रहा है यहाँ से। इनकर अंग्रेजी हम 2 दिन से देखा था ही। आई जब से आई अंग्रेजी भूकत है। ले बेटी, रख। हाँ, आई अंग्रेजी छाट। कहाँ ये अंगूठी उतारा। अब बताओ फुआ, अंग्रेजी बोलबू? ले बेटी, रख अंगूठी रख। हाँ? अब बोला, चुरैलिया बुआ। अंग्रेजी बोलबू? नहीं, नहीं, नहीं। अब घर का रास्ता दिखाता है? हाँ, मैं चली जाऊंगी। मैं चली जाऊंगी। निकला, निकला। छोड़ दो। हाँ, जा, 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 भागा, भागा। मैं चली जाऊंगी। जा, बात सुन ला। आज के बाद ना तोहार रिश्ता खत्म, हियाँ आओ जिन। हाँ। मेरा बैगवा दे दो। अरे कुछ ना मिले। बैगवा ले बैग ले। दे, और दे, और दे प्रसाद, और दे। अच्छा, नहीं, नहीं, मैं जा रही हूँ यहाँ से। हाँ, जा। जा रही हूँ, मेरा चश्मा तो दे दो, सब मुझे भिखारी बोलेंगे। एक झापड़ देब ना वही, सही हो जाबू। ना चश्मा। अरे चलिए, मैं बचा खुचा बना बहुत अच्छा, मैं जा रही हूँ, जा रही हूँ। चुरैलिया नहीं तो। भाग, भाग। मार, मार, और मार, और मार, चुरैलिया के। हाँ, देख। हाँ, ये इंग्लिश छाट है। हम ना कहिए से लखत रहे, सोचता तू कब मारा, कब मारा, लेकिन तू मरते नहीं रहू। हाँ, माँ, जीव भी वाले आए। ए, हे भौजी, आज हमार हाथ एकदम से साफ हो गया। ते घड़ी पहन, घड़ी पहन ले। ए, नहीं, एका तो हम बेच ले सोनार घरे। हाँ। एकदम सोना, प्योर सोना है, स्वामी। अरे, बतिया सुने, पहले बात सुने। हाँ। वारी बाबू पता पाए ही ने, हाँ। पापा, हाँ। तो कहीं हमरे बहनी साले से मारे हाथ गया, गरमा जाए ही। कह देहा ना कि का जानी हुई करी खंजाटी में कि हुमुच दे होए पकड़ के। हाँ, हमसे कहे, हमसे ना जाने। और का? हाँ, भौजी के दिमाग बात तोहरे तुमसे एक काम करा जा, अपन अपन काम करा जा। ए स्वामी, जा। एका जाते बेच दे सोनारी। जा, बेचे चाहे जौन कर जा, ठीक है। जा। ये। अपन काम कर जा।